नैहर क टिकट कटाई दियो पिया, कटाई दियो पिया, ससुरिया मा लागई ना मोरा जिया। या जीजी, एक टोक और गाओ, हाँ, तब काटी वाटी जाई घास। या हाँ जीजी, अब तोहरो वाला बोझवा काट देबा, पहिले एक टोक और गाय दे, बड़ा नीक लागे। हाँ तो बाऊ ठीक है, दखिनहिया लगाई दिए और तू बाली दियो, और हम झउआ भर भर लई जाई ढोक धई दी। हाँ तो ऐसे पहिले एक टोक सुनाओ जीजी, मन मनसाइन तनी खुआए। ए माई तहार चहिया कई दीवानी, रोज रोज चहिया बनवावई, रोज रोज चहिया बनवावई। अरे अपने माई क होटल खोलवाई दियो पिया, खोलवाई दियो पिया, नैहर मा लागई ना हमरा जिया। हे, नैहर क टिकट कटाई दियो पिया, कटाई दियो पिया, ससुर मा लागई ना मोरा जिया। हे ललकी, लाओ अपने वीडियो देखा वालन के ओर मुँह कई का दतुलो बहिनी बुराई कई दी। हाँ जीजी, की जने सब जानी जा कितने पानी में ही नंदी लोग। हे ननद हमार रॉन्ग नंबर कई दीवानी, चुप्पे चुप्पे फोन लगावई, चुप्पे चुप्पे फोन लगावई। अरे वनहू के दूसर बियाह करवाई दियो पिया, हाँ करवाई दियो पिया, नैहर मा लागई ना हमरा जिया। नैहर क टिकट कटाई दियो पिया, कटाई दियो पिया, ससुर मा लागई ना मोरा जिया। हे देवर हमार पिक्चर कई दीवाना, रोज रोज फिल्म देखवावई, रोज रोज फिल्म देखवावई। अरे कॉलेज से नाव कटावा पिया, हाँ कटावा पिया, ससुरिया मा लागई ना मोटका कई जिया। ससुरिया मा लागई ना मोरा जिया, ना मोरा जिया, नैहर क टिकट कटाई दियो पिया। अरे तोहरे लोग यहाँ घास बालत ही, वहाँ जाओ देखो दतुला बहिनी झलने ही कहूँ फोने से। ऊ केकरे लगे रे? त देखे है अपने अखिया से। आ जाओ जीजी, यहाँ हमारे जेठानी यार वार कहूँ नाते बाते में लगाए होइहैं, ये चली आई बतावे कि हर वार झल्लत ही। अब देखत हू जीजी दखिनहा के, मने देखो भाई कल्हिया गैया चरावे गवा गा है और रॉन्ग नंबरवा फोनवा आए रहा, तो नाई नंदियो झल्लत रही वह मनैया से उल्टा सीधा। हाँ तब और का, दुलराए दुलराए तो बतुआत रही। तो वह तो कही थे जीजी, केन वही से बतुआती होए आए। या ललकी, आओ चली रे। कौने अलनिया देखे है रे? जाए के सुन ली था मन। अरे जीजी, वही छगड़िया है के पिछोरमा जौन उनका छपरवा का मंडिलवा नाई दुई ठू है बना, और बाउंडलिया है, वही के बिचमा मा, वही किनरमा एकदम सटिया के बैठी ही। तो तै देखे तो तोका जाए के रहा, सुने के रहा कि क्या हुआ क्या नहीं। अरे हमारे जीजी, हम अपने लड़िकन का एक खांची कपड़ा भी है आज, हम कहाँ मौका कि हम उनका बात सुनी, जाके तोहरे लोग सुनी होती ना तो हमहू बतौती। अच्छा ठीक है, तै जा अपने लड़के के कपड़ा छांट, हमहू ललकी दखिनहिया सुनी का है तो बताए तोका। क्या जाना दादा, वह रॉन्ग नंबर वाला हो कौन का कमन। तब और का जीजी। या ललकी दखिनहिया, चल रे घास बादिम बाली जाई। तब और का जीजी, नंदिया का पकड़े का बड़ा अच्छा मौका है। तो जीजी, ऐसन कौनो बात अगर ठहरा कि रॉन्ग नंबर वाला होई, तो नंदोई के लगे चुप्पे से चुंगली लगाई दिया जाई। कि नाई जीजी, कौनो गलत कही था? तब और का जीजी, इतना सोच अपने नंदोई है, हमें करिए तो बतावा जाई हमरे लोग कि नंदी रानी कानी कहाँ गुल खिलावत ही तुमसे चोरी चोरी। अरे जीजी, आधा बतिया बतुआए होइहैं तब जाबू। अच्छा जा, जा, तै अपन कपड़वा धो, सही कहा थे। जाए हम ललकी दखिनहिया सुनी आई। तो जाओ, देर ना करो, वहाँ दतुला बहिनिया बस सारा टकटमा कुल बतुआए होइहैं, बस रह जाबू ऐसे। और जानियो नाई मिली कि कहाँ बतुआत रही। और का दादा, कुल जान सुन ले तब नंदोई लगे करे, नाई तो बिना जाने सुने नंदोई लगे दाग दी हमरे लोग चुंगली। तब वो है हमारे जीजी। करिया ललकी दखिनहिया, ये गन्नौरा कलिए से नहाई नाई रे, वही समीज सलवारिया मा रही गई। अरे हमारे जीजी, उनके आशिकी छाए है, उनके अब नहाब धोइब नाई देखात है। जाओ जीजी, नौ लड़कन का माई ही, वो तो उन्हें देखाते नाई है, अपन मरद देखाते नाई है, कान के का नहाइब सूझी। अच्छा पहले ध्यान लगा सुन तो, का बतुआती का नाई, के हो के नाई। अरे जानत हो, जब से रॉन्ग नंबरवा लगायो ई खेतवा मा गए रहन तो तार फोनवा आए नाई रहा, तब से जौने समीज सलवारो में रहन नाई, गुलाबी और उज्जर रंग मा रहा, वही समीज सलवारे में रह गए, नहाने नाई। का करी, सोची था अगर नहाए लेब ना तो सड़िया पहिने के परी, और सड़िया पहिन लेब तो आपन नौ ठू लड़िकन चियतब, आपन मरद चियतब, तो तहार होश रह नाई जाई। और सुटवा पहिन ली थे तो तहार होश होत है। जाओ दादा, समीज सलवार पहिने ही तो रॉन्ग नंबर वाले से मिताई करे रही हैं, और जो तो नाहक साड़ी पहिन लिहैं तो अपने मर्दे और लड़कन का चेतिहैं। अरे जीजी तो कहत नाई रही कि समीज सलवरवा पहिने रही था तो जान परत है जैसे बिटिया होई, और सड़िया पहिन ली था तो जान पर मेहरारू होई। अरे भौजाई, भौजाई कहत हौ? अरे भौजाई मारे कुल ही डाइन, एस कुल आगे पीछे हरदम लसे रहेली। ओ देख रे, कैसे हमरे लोग का डाइन कहत ही रॉन्ग नंबरवा वाले से। आ जीजी, फोनवा तो तेजे नाई करत ही कि वहू दहिजरक पुतौ बतिया सुना जात। हाँ, तनिक तेज होत तो वहू सुनात। का कहो, नेटकौर नाई है? अरे खूब नेटकौर है। आय, थोरे खा इंडिया फ्री कइ दी, तब इंडिया फ्री कइ देब तो हर तार बोलिया जाई। नाई जाई? तब अच्छा ठीक है, तनिक भर तेज कइ दी था। अरे गठिया रे, गठिया, गठिया, तनिक भर तेज करे जाती, अब तो सुनाई हम्मन का ओकर बोलिया। या जीजी सही कहो गठिया। हले अच्छा तनी भर तेज कइ दिहन, अब तार बोलिया तनिक चटक सुनाई हमरे। अच्छा, ई बताओ कि कल्हियाँ जब फोनवा करे रहन, तो तू कहत रहू कि बगलिया हमरे भौजाई लोग हई, तो शॉर्टकट मा थोड़ेक बात भय, ओकरे बाद फोन धरवाई दे रहू तू, और खुल के तुमसे कुछ पूछ नाई पाए रहन। अच्छा, ई बताओ, तोहर बियाह वाह भा है? अच्छा, ई बताओ, सुन लेबो तो फिर हमरे लगे फोन लगेबो कि नाई? हाँ, अगर लगाओ दोबारा तो बताई, नाई ना बताई। अरे यार, हम तोहरे लगे फोन लगाई, तोहार आवाज हमें इतना अच्छा लागत है, हम तोहार पूरा दीवाना हो चुका है। जब से रॉन्ग नंबर कॉल तोहरे फोन पे लाग गए, तब से हम रात भर नाई सोएन। तनी भर बोलिया तोहार अलग लागत है कलिया से। अरे हम ऐसे बोली थे कलिया, खुल के नाई बोलत रहन यार। यार कहत हो। बौराई चुकी ही बाहु ये। अब तो क्लियर होइ गए, रॉन्ग नंबर वाले चलत ही करे। अब नंदोई लगे चुगली करे खाए। अब और का जीजी? अरे हमारे जीजी चुप रहो और सुनाई देती हो। बताई दियो यार, शादीशुदा ही हो कि कुंवार? भला बस सुनो ई, हमार ब्याह गौन होइ गा है, बड़ी दुख का बात है। और इतने नाई, हमार झूठ बोले का आदत नाई है। सही सही तुमसे बताई थे, नौ लड़के हैं। आ ही, नौ लड़के? तो का भाई, अभी मेरी कम है जाने हो। यार, कि तो वीडियो कॉल करी, तार शकल देखे का, जवान लागत हो कि बूढ़। तोरे विश्वास नाई परी, कल यहाँ हमार भौजाई कुल हमें नजर आए दिए रही। अब बहुत बुरा नजर लाग गए रहा, राखी लेके अम्मा हमार गए रही, नजर झराई रही। इतनी सुंदर हम लागिला, गोरहर ओरहर रही। आवाज से तो तोहरे लागत है कि तू अभी जवान ही हो। ऊ जनते हो कि पहले के जमाना में जल्दी महतारी बाप बियाह कइ देत रहे, तो जल्दी बियाह होइ गया रहा ना, इनाते हर साल ही एक एक लड़के भए। यार, तू हमसे बात करत ही, कहूँ ऐसन तो नाई है कि तहार दुल्हा तुमसे प्यार नाई करता, जैसे तहार सतिया भा है? हम बहुत मानाला, बहुत मोहाला। अब यार, तू कैसे हमसे बात करत हो? तोहरो मोहिया हमरे लागे लग तो का करी, कानी काहे तार मुँह लागत है। रॉन्ग नंबर जब से आया तार आवाजिया सुने नहीं, हमहू नहीं रतिया भर सूते ना है। और कानी काहे जब से नहा धो के समीज सलवार पहिनेन, तब से जान परे हम बिटिहनी होई गई और बिटिहनी वाली फीलिंग आवत है हमरे अंदर। तो अपने आप का बिटिया जान के सोची तो कुंवार रही है ना, तो तुमसे बतवात है। या दादा, बाबा परे जाए, या मोरी मैया। अरे हमार जीजी जान पर था धरती फाट जा समाई जान का बात सुन के दादा। या आशिकी का भूत सवार है दादा, बिहाल थोहाल लड़कियां बच्चे हैं तानिया पहिया। अच्छा सुना और पूरी बात। अच्छा सुनो यार, कुछ रोमांटिक बात करो, ऐसे मजा नहीं आवत है। अच्छा, हमार तो पूछ लियो कि हम शादीशुदा आई कि कुंवार, अपन नाई बतायो। तो जब सहिए सहिए बोले का यार, झूठ कुछ बोले के नाई है, तो कोरोना में हमार मेहरारू मरी गए रही, हमरे तीन लड़के हैं। त चलो, तब बात बराबर है। ओ देख रे लड़की दखिनैया, कहा थी बात बराबर है। अरे हमारे जीजी कहाँ है, नौ लड़कन क माई हो तीन। आ जीजी वो दहिजरा पूत खबीस देखात है, सुनते नहीं, बोलिया बोलिया से लागत है। अरे अब फिर से अनकी सुधे ओकर अनके नाई। यार ऐसे बातचीत करोगी कि कुछ गाय वाय के सुनाओगी? तू से बात करें तो जिंदगी में कुछ खुशहाली आए हमरे। का करो, बिना मेहरारू के रहो ना, तार गलती ना आई है। अच्छा सही में हम नीक गाई थे? और का यार, खेतवा में तहार आवाजिया सुने रहन कलिया, जब रॉन्ग नंबरवा लाग रहा तो बहुत बढ़िया गाए रही हो। अच्छा सुनो। बुझा रहो नहीं का, अच्छा सुनो। हे मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, हे न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। हो देख रे ललकी दखिनहिया, इनके नींद उद नाई आवत रे। आ जीजी आज इन्हें खटिया पर से ढकेल दे, सोते रहती, वह करही खाए। सुनियो। हाँ यार, सुन लिया, एक टोक और गा दो प्लीज। प्लीज कहा था तो सुनाई दी था। ए, हालत क्या है, कैसे तुझे बताऊं मैं, करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। हे जाने जाना जाने क्या दर्द है, दर्द बड़ा बेदर्द है। कोई इसको रुलाए, कोई इसको समझाए, ना जाने कहाँ खो गया दिल, दिल खो। भुलाए गएन। अरे चलो, कोई बात नहीं है, नौ बच्चों की माँ हो, इतने आदत बहुत है। तू तो शहर वाला भाषा बोले लागे हो। बम्बई में कमात रहेन तो आदत है, कब्बो कब्बो निकल जाल करत है मुँहा से। चलो, कौनो बात नाहीं है। अच्छा सुनो, ई अब धरो ना, धरो, ज्यादा देर तक हम नाहीं यहाँ बतवा पाइब। ई बड़ा चलंतू फिरंतू जगह बाय, केउ ना केउ आए परत है यार। चली थे घरे ना, अब फिर मौका देख के लगइबे। कितने बजे? बजे बजे के बात नाहीं है, जब याद आए जाबो लगाई देब। अच्छा सुनो, व्हाट्सएप बनाई हो, अपना एक पिक सेंड कर देना प्लीज। व्हाट्सएप बनाए रहन, डिलीट होइ गया रहा। अच्छा ठीक है, फिर से केहू से बनवाए लेबे, तब फोटो आपन भेज देब। सुनो, तनिक बार दतवा हमार बड़ा है। अरे यार, तो क्या हुआ? कोई दिक्कत नहीं है, दांत बड़ा है तो क्या हुआ, तुम्हारा दिल तो बड़ा है। ओ देख रे ललकी दखिनहिया, व्हाट्सएप पर आपन फोटोइयो भेजिहे रे। अरे हमारे जीजी कहूँ ये भाग वाग ना जाए दादा, नाक कट जाए नौ लड़कन छोड़ के। चुप रहो, तब तो नीके रही, पिंड छूट जाई एकदम से। तब और कमड़ी भय रहत ही आया नैहरे हरदम। अच्छा, एक ठो बात पूछी, हमरे मन में बहुत लाग है वो बतिया। पूछो पूछो, कौन सी ऐसी बात है, पूछ लो। सुनो, ये पूछबे है ना, तू कौन हीरो गत लागा लो? अरे यार, तुम बताओ, तुम किस हीरोइन जैसी लगती हो? माधुरी दीक्षितिया गत कुछ कुछ, अब कुछ कुछ लागी थे ना, गोल मुँह कौन हीरोइन के ज्यादा है? अब तुम ही बता दो, गोल चेहरे की तो बहुत हीरोइन है। वैसे लंबे चेहरे वाली हीरोइन ज्यादा हमको पसंद है, लेकिन कोई बात नहीं है, गोल चेहरे वाली भी अच्छी लगती हैं। कुछ कुछ लम्बा होइ जाए चेहरवा ना, जब वो करबे, का कह जाता है, एक्सरसाइज वाइज करब ना, तो मुँह लम्बा होइ जाए हमार तनी मनी। ओ देख, रॉन्ग नंबरवा वाले के लम्बा मुँह का हीरोइन नीक लागे, नहीं तो आपन मुँह कान कैसे लम्बा कैली है रे। अरे जीजी, अब ऐसा है, देखो इनका ड्रामा का का ये करत ही। हाँ दादा। अच्छा यार, सारी चीजें पूछा, एक चीज भूल गया, तुम अपना नाम नहीं बताई। अरे दादा, कैसे कही दतुला, महतारी बाप गजब रहे, सल्लाह नाव धई दिए रहे। पता नहीं क्या धीरे धीरे बोल रही हो। कौनो हीरोइन का नाम बताई दी और का करी? बोलो यार, नाम नहीं बताई। जूही चावलवा। जूही चावला तो हमेशा हंसती रहती हैं। ई नाते तो हंसा करी था। ओ देख रे, नाव है दतुला। और ओसे बतावत ही मनैया से रॉन्ग नंबरवा वाले कि हमार नाव है जूही चावलवा। ये हमारे जीजी हीरोइन बनत ही, हीरोइन। नाय बताए आपन नउआ। अच्छा, तार नाव हीरो का है कि ऐसा है? मेरा नाम है अरमान मलिक। ये तो तू दूसर जात ठहर गयो। हम जानत रहन तू हमरे जाति हो। अरे, तुम जात पात में कहाँ से आ गई जी? देखो फिल्मी एक्टर्स किस किस जात से निकाह कर लेते हैं। पाकिस्तान के तो नाहीं हो तू? अरे वाह, बढ़िया गेस लगा ली। कैसे जान गई यार, मैं सच में पाकिस्तान का हूँ। बहुत डर लागत है, पाकिस्तान वालन से मोहब्बत नाहीं करब। हमरे देश का होते तो कह लेता, नाहीं तो हमरे बहुत रिस लागे, हमने कहते रोई। तू धरो फोन, हम ना बात करेगा तुझसे, तू दूसरे देश का हो, दुश्मन देश का है। अरे यार, तुम कैसी बातें करती हो? मैं पाकिस्तान में बैठा हूँ, लेकिन हिंदुस्तान का खून हमारे रगों में है। तार माई हिंदुस्तानी रही का हो? तब और क्या, मेरे अब्बू हिंदुस्तानी औरत से निकाह किए थे। अब गधा, भाग के जइहें पाकिस्तान रे आए, तब तो जानो जीवन मा फिर लौट के ना आवे खाए। अरे हमारे जीजी गठी जात अगर पाकिस्तान ये चली जाती। करिया दखिनहिया। हाँ दादा, पिंड छूटत नंदी से। या ऊपर वाले केतना नीक हो, सुन्यो तो यस सुन्यो कि डोलबो करे या तो पाकिस्तान पहुँच जाए। हाँ, ऊपर वाले नैहरे मा रह रहे खूब कचवाए ही हमरे लोग का। ऐसा फरियाद सुनत रहो ऊपर वाले। अच्छा रखो ना, रखो ना हमार भौजाई, अब हमरे ऊपर सक्काए जाइए कि कहूँ बतुआत रही है। अब हम तोसे फिर बाद मा बात करब। अच्छा ठीक है, रखो, बाद में बात किया जाएगा, ओके? ओके। दुल्हा हेरबो किहन तो पाकिस्तानी। या बहुत कुंवार हिंदुस्तानी क्रिकेटर, सचिन तेंदुलकर धोनी से के बा बेहतर। पठान सलमान संगे कैली बेईमानी। देखो दतुला बुआ दुल्हा खोजली पाकिस्तानी। जियरा हल्लुक होइ गा, तनिक भर बतुआए लिहन। अब हमरे जीवन मा तनिक भर अजीब टाइप का हौसला आइगा जब से रॉन्ग नंबर वाला मिला। लेकिन तो भौजइया दादा जाने ना पावे कि हम पाकिस्तानी उग्रवादी से प्यार करे लागन। मिलबो किया तो पाकिस्तानी। अरे दादा, गजब कलयुग है दादा। ए, हमारे जीजी उतर उतर चलो दादा, नाहीं देख लिहैं तो आगे कहानी नाहीं जान मिली। अब बताओ, देखो या ससुरे से भागत ही कि नैहरे से। अच्छा ले रे, आगे आगे देखा का होत है काव।